करवावत ही, हमें तो बिल्कुल अच्छा नाहीं लागत, बिल्कुल। नए नए जमाना के नया नया खाना बनावेली, हमें पसंदे नाहीं आवत। हमें तो पसंद आवला देहाती खाना। हाँ, जम्हे पौष्टिक आहार भरा रहे, उ कुल हम खाइत है। लेकिन एन्हने जब से हमरे घरे आई, हमार मारी देहिया खाए बिना तूर दिही तूर। हमरे घतन खाना केहू बनावत नाई रहा। जवन जवन मेर के खाना बनावत रहन कि मनई 10 दिन नाई, दुइये चार दिन में मोटाई के लाल गाजर होई जात रहा। लेकिन नए नए जमाना के खाना ये हमार तीनों पतोहिए बनावेली ना, हमरे कवरवा घुटात नाई, बस जिए का नाम घुरहू है, उहे भर है हमरे जिंदगी में। आज हमार कौनो उ नाई बाटे, का बताई खाए पिए का। हमें तो भैया बाबू बहिनी दीदी काकी लोग देहाती खाना पसंद है। हाँ, एक तो भतार काटिन जतना आटा माई की प्रोटीन रहत है, कुल चाल के निकाल देथिन। हाँ, बताओ, पुरनिया आदमी कहत रहिन वही चूरा और भूसा में पौष्टिक रहत है, त उहे चाल के निकाल देथिन ओकर, त कवन चीज पौष्टिक आहार है? हाँ, हमरे सब रहन बिना चाले आटा सान के रोटी बनाई देत रहन, लेकिन अब के जौन कुल मेहरारू ही लई ली है चलनी चाली के, कुल ओकर प्रोटीन निकाल के तब ओका आटा सनी है, तो हमें का रह जात है, का देही लागिया जब ओकर कुल निकली गमाड़। हमें तो खाना में पसंद बाटे भुजिया के भात, साग, मुरई, टमाटर के चटनी, धनिया, मिर्चा, लहसुन के चटनी, मोट मोट रोटी। अब तो सिकड़ी गढ़ा थी कीन कीन पातर पातर। हमें गुदार रोटी चाही, चूल्हा पे खाना चाही, लेकिन गैस पाइन चिट्ट से बनी है, पुट्ट से बनाई के छुट्टी ले ली है। वो कुल हमें नाई अच्छा लागा। और एक बार और, पहिले के मनई रहिन, अपन मोट मोट रोटी बनावत रहिन, चूल्हा पे सेक लेत रहिन, लेकिन अब के मेहरारू तावा पे धरी, झट से इधर उधर पलटी, आ तावा हींची, गैस पे रोटी रख के चिमटा से इधर उधर पलट के फूली गा होई गा। बताओ, ई रोग दुआग होई कि नाई होई? हैं? न जाने कहाँ कत्थू से उ गैस सिलेंडर में गैस फैस भरा रहत है, उ कुल रोटिये में फुलावत हिन त चला जात है, त मनई बीमार नाई होई? पहिले मनई काहे मजबूत रहत रही? चूरा भूसी खाए खाए के। अब के मनई 50 साल नाई जियत हिन। काहे? खानगी नाई अच्छा बाटे, हाँ, खानगी नाई अच्छा बा। लेकिन बस, बस, अब हम आपन खानगी हम खुद दिया खाब। हाँ, नाई खाबी कुल नए जमाना के खाना नाई खाब। हाँ, हमें जिए के बाटे तो हमें अच्छा अच्छा खाए के है। चलत हई भतार काटो लोग से कहा कि आज हमरे खातिर दाली मई की दुल्हा बनावा, वो भी चूल्हे पे, और सीटी लगाई के जतौ कुकर में दाल रखी, त उहे हथवा तूरी दिया तीनों जनी का। भदियली में चुरई के दाल बनावे चूल्ही पे, और बढ़िया बिना चाले आटा सान के हमरे खातिर दाली मई की दुल्हा बनावे। आज हम खाब दाली मई की दुल्हा खाबे, आ चोखा, आ भरा मिर्चा, आ पियाज, खूब बढ़िया रच के बनावे, आ खाब तड़का मार के। चली था भतार काटा लोग से कही थैया बनाई के दिए, आ जता नहीं करी, तब यही सोटावा से सोटियाई दिया चार पांच सोटा। हाँ। पतोहिया, ए पतोहिया, अरे कहाँ है रे? ए पतोहिया, घर में का करत है? अंडा दिया था का रे? भतार काटिन नहीं निकलत है। ए पतोहिया, एकरे मौतिन किन्या पड़े, तीनों सुनती नहीं एक दाई बलावे पे। रुक जा, इन्हन के अड़बिंगवे नाम लिए तब्बे सुनिए। या मोटकनी भैंसिया, ललकनी जुल्फहिया, ए करियठी दखिनहिया। का हुआ, मैं का इतना कस के, कस के चिल्लात हो? बुढ़ापा में इतना कस के चिल्लाब शोभा नाई हुआ। जानी, इतना कस के चिल्लात हो, कहूँ नेटिया फाट जाए तब, तब चिल्लाबो बंद होई जाए, चुपचाप बैठी रहबू। हाँ, तोहरे सबके हमार अवजिया तो चिल्लाबे लागबे करत है, लेकिन खाली ऐसे करकराई के रहि जाइले, केतना चिल्लाई, लेकिन तोहरे सब पे कुछ असर नाई पड़त। ई बताओ, खाने में का बनावत ही आज तोहरे सब जनी? खाने में, खाने में बनी अम्मा, जात रहन आज देसी मुर्गा लावे, तो सोची था मुर्गा भात रोटी बने जाए आज। कम चर्बियान हई वा बहिन, जब देखा तब वही मांसे मछरी में तोहरे सबका दीदा लाग रहा था, मुर्गा भात रोटी। हम ई कुल नाई आज हम अपने पसंद का खाना बनवाई और सबके उहै खाए के पड़ी। हाँ, और जेकर मन कही ते खाई, जेकर मन कही ते उपासे सोई, हमें वैसे फर्क नाहीं पड़त है। बस आज मुर्गा फुर्गा कुछ ना बनी, आज बनी उ बनी दलचौआ, दाली मई की दुल्हा, उहै हम खाबै। अरे त बूढ़ा, आज दिन हुआ मुर्गा मछरी खाए का, तो आज खाई लेवे दिया। दाली मई की दुल्हा बिहान खाई लिहियो, बिहान खाबू तब जीबू अम्मा। ए अम्मा, त आज मुर्गा भात रोटी बन जाए दिया, अब बिहान दाली मई की दुल्हा बनी जाई। अरे त करियठा तू ही दूसरे दिन खाई लिहियो मुर्गा भात, एक हफ्ता नाई खाबू त तूहू मरमराई नाई जाबू। हाँ, आज अगर जो हमें खवावे का बाटे तो आज दाली मई की दुल्हा बनी, नाई तो आज हम खाना खाब नाई। तोहरे सबके नेवरता, आज उपासे सूतब। हाँ, और जत्ता कुछ होई तो गाँव गढ़ी चिल्लाए चिल्लाए कह देब कि हमार पतोहिया हमें सुतारे खाना नाई देतीन, इहै विदेशी खाना खवाए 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 हमें मार डालत हिन मार। आज बनी तो दलचौआ बनी, नाई तो हम खाना खाब नाई, अनशन पे बैठी जाब, मुर्गा भात आज बने ना दिया। ए बूढ़ा, अनशन पे बैठे का चिल्लाए का जरूरत नाई बा, दलचौए खाए के बा ना तुहैं, बने जाई दलचौआ। जा रे ललकी दखिनैया, जा कुकरवा में ना दाल चढ़ाई दे, गैस सब धई दे, होई जाए, दुई सीटी लागी होई जाए, आटा सान देबे, अब हम दलचौआ चुराई देब दाल कम है दलिया में, जा धई दे तब तक दलिया हुआ है। हे, हे, मटकन है, सुना, हम गैसे पर की नाई खाबा। हाँ, और जौन कहा तू कुकरवा में धई दे, दुई सीटी लग जाए, उबल जाई, हम उ कुल नाई खाए खा। चूल्ही पे जाई के बनाओ, चूल्ही पे, और कुकर में ना धरी, नाई है, सोटवा धरा बही, सोटियाई देबा। जाई के पतियली में दाल डाला और खूब ओका बढ़िया से चुराओ और आटा सानो खूब बढ़िया का। हाँ, और दलचौआ बनाओ खूब बढ़िया टेस्टी। और हाँ, चोखा भी लगाई दिहु खूब बढ़िया का। धनिया मिर्चा तूर लायो, आलू उबाले लिहियो और ओथू पे आलू उबालियो ना, अरे धई दिहु, ठंडी के मौसम बा, कौड़ा पे जलाई, तो दई दिहु हमें आलूआ नयका, हम ओका उकई लिया बा, होई जाई वही में आग हम धई दिया बा, कौड़ा ओड़ा जलत है, वही के चोखा लगाई दिहु और दलचौआ बनाई दिहु, उहे खाबा, समझियो? और चूल्ही उल्ही पे बनाओ, गैस सिलेंडर उलेंडर पे हम नाई खाबा। जाओ अम्मा, तू इतना टिटिम्मा का करवावत हियो, आ? तू दाली मई की दुल्हा खाए के तो चाहे कुकर में सीटी लगाओ, चाहे गैस पे बनाओ, तुम्हें ऐसे का मतलब है? नहीं, नहीं, हम चूल्ही पूल्ही पे खाना नहीं खाब। हमें आज देसी देहाती खाना खाए का बाटे। हाँ, चूल्ही का खाना बढ़िया होत है, सोन सोन, तो हमें उहे खाए का बाटे। जानियो कि नहीं, तोहरे सबके मनपसंद के खाना खाए खाए के देह बड़ा हमार टूट गया। जहाँ 2 साल जिए के, तहाँ हम एको साल नहीं जिए। जाई के उहे बनाओ, और सिलेंडर पलेंडर, गैस चूल्हा उल्हा पे अगर जो खाना बनी, तो आज हम उठाई के बहाई दियब, आ पद्दरो मचाई दियब। हाँ, इतना जान जाओ, बुढ़ापा पे मनई सठियाई जात है ना, तो हम सठियाई जाब आज। हाँ, नहीं, जाई के चूल्ही पे फटाक से खाना बनाओ, हमरे लाग बा भूख। ठीक है बूढ़ा, चूल्ही पर की खाबू न दलचौआ, जाई थे चूल्हिए पर की बनाई दी थे। हैं? दादा रे दादा, सच में बुढ़िया सठियान बाटी आज। चल रे ललकी दखिनैया, बहुत गुर्रात बाटी आज बुढ़िया। चल लकड़ी वकड़ी ओथू पर से जा छता पर से उतार ला, चल चूल्ह बार के दलचौआ बनाई दिया जाए। दादा एकर आज डिमांड बाटे, दलचौए तो बनवाई है और कम से कम चलो कुछ ज्यादा कुछ बड़ा नहीं बताई। अब मुर्गवा जाई के ना दखिनैया से कह दे चुप्पे से ले एकरे खत्ती बनाई देवा जाई दलचौआ, हमरे सब मुर्गा भात रोटी बनाई खाई देवा जाई। जा जा जा, चूल्ही पे बनाई देवा जाई, होई जाई फटाक से। का एकरे सामने का बोले का? का भुनभुनात बाटियो? अब जात हियो कि नाई? जाई थे अम्मा, समझाई था लकड़िया कहाँ बा, कहाँ नाई बाटे। हैं, तू तो और सासू बार बार ऑर्डर ना चलाया करो, सासू बार बार ऑर्डर ना चलाया करो, सासू बार बार ऑर्डर ना चलाया करो। अपनी बहू को नौकर ना समझा करो, अपनी बहू को नौकर ना समझा करो, अपनी बहू को नौकर ना समझा करो। मुझसे बार बार चाय बनवाया ना करो, मैं जब सोती रहूं तो जाओ बैठो बाहर, बाहर लाइत है। हकलात काहे बाटिउ हो मोटकना? हाँ? ई कौन में तू बोलत हो, हा कहि का? ई तोरे अवजिया में का होइगा बाटे? अरे बाप रे दादा, अबहीं त बुढ़िया के नजरिया नीचवा धरती में नाई दिखात बा। जहाँ नीचवा देखी रे दादा रे। अरे मोरी मैया, अरे दादा, देख ली जहाँ ई कुल आइटम बनावत हाँ तो काला होई जाई। अरे मोरी मैया, अब का होई? हमरे सब जाने रहन कि बुढ़िया के परस के ले जाए दे देबे, खाई यही वहीं। तब बुढ़िया डुगरे डुगरे लाठी लेके यहीं तक पहुँच गई भीतर तक। अब तो दादा जान जाब काला होई जाई मुर्गा मछरी। अरे मोरी मैया रे दैया, ई का रे दादा? ई का बना बाटा? मुर्गा बना बा, भात बना बा, पुलाव बना बा, पकौड़ी बना बाटा, दाल चौवो बना बा, लेकिन आलू का तो चोखा लगले नाई बाटा। अरे बाप रे दादा, एतना आइटम बनावा बा, हम तो कह रहन दाल चौवा और चोखा बन जाई। रुक जा भतार गाड़ो के बताई है। करे खब्बा दरवे लुअड, तोहरे सबसे कहे रहे कि मुर्गा मछरी नाई बनी, लेकिन तोहरे सबका जीभ हाथ भर का होई गबा। भतार काटा उलुआ तोहरे मौती में किया परत हुआ, काली माई हेंगावत लइके चली जा, महामाई कुआक परे जाई का, हाँ? कहे रहन दाल चौवा और चोखा बनाए ढारे, तो ई कवन जरूरी रहा मुर्गा मछरी मांस खाए का, हाँ? अरे मोटकिया, ए अम्मा, दाल चौवा हमन का नाई पसंद बाटे। आज दिन रहा खाए के, त हमरे सब सोचन कि लाओ बनाई के खाई लेवा जाए हमरे सब मुर्गा मछरिया, तोरे खातिर दाल चौवा बने जाए। त अम्मा हो, जवन तुहे पसंद बा तू खाई ले, जवन हमन के पसंद बा तवन हमने खाई लिया बा। महामाई कुआं पर जाई का? ऐसन खवाई रही त हमार घर दुआर, गाड़ी, बंगला, खेत बाड़ी कुल बिकाई जाई। हाँ? खवा दारा उलुआ, एक दिन तोहरे सब जनी ना खाती तो नाई चलत। अरे नाई अच्छा लागत तो उपासे रही जाती। कौनो जरूरी रहा तब पैसा खर्चा करे का? हाँ? ए अम्मा, ऊपर के सामान तो हमन का कुछ मिलत नहीं खाए पिए के, ये खनवे ले बाटे, त काहे ना अच्छा अच्छा खाई अम्मा? तोहरे पसंद के बना बाटे, तू आपन खाए पी लियो। आ, का करे खातिर पैसा कमाए जाते? खाए पिए खातिर ना, तो खाए पिए खेत बाड़ी बिकाई जात है। वन हमरे सब 10,000, 15,000 का खाना डेली खाई था। अरे, ले आए 200-400 रुपया का आपन बनाए के हमरे सब खाई लेबे, तोहार जौन अच्छा लागत है तू खाई लियो। एमे कौन है तनी बात बड़ी बनावे के का जरूरी है? एतना नाई तोहरे सबका भतार करिया था, बिल्टी भेजा था कि दू दू मेर के किसिम किसिम के तोहरे सबका खाना खियाई। भतार गाड़ो लुआ, आज के बाद यहीं भीतर अब हम बैठी रहब। हाँ, तोहरे सबका मनमानी चली नाई। एक तो हमें अरुआ भसुआ खाना खवाए खवाए हमार शरीर गलाई दी, ऊपर से इनके सब जनी के देखो, हम बाहरे बैठी ही तो छनुआ छान वान का इनके सब जनी गुलियचत ही। अब यहीं भीतर रहब, और जवन हम कहा उहे बनी और उहे खाए के पड़ी। नाई खाए पिए बा, भाग जाओ सब जनी अपने नैहरे। हमें कौनो उ नाई बा, हम बनाई खाई लिया बा। हाँ, तोहरे सब जनी एतनी दादा दलितरी, एतनी उ कि मुर्गा मछरी अपने जाई के लाई के बनाई के चुप्पे चौरी खाई लियो, सास जानी ना पावे। सास जवन ऑर्डर लगावे तो ओकरे खातिर बनाई दे दियो, उ खाए पी लियो, तो सब जनी अलग डिश पकवान बनावा। आए भतार काटा उलुआ, हाँ? ए अम्मा, ई तो गलत बात है ना। अरे तू जौन कहबू उ बनाई देबे, लेकिन ऐसन थोड़ी है कि हमरे सब आपन मना मारी लेबे। अगर हमन के कौनो चीज खाए के मन कही तो का उ नाई बन सकत है? आ? अब तू खाती देहाती खाना अरुआ भसुआ कान कौन मेर के, हमन के उ नाई पसंद बाटे, हमरे सब नाई खा पी पाई, तो हमरे सब केकरे जंगरे करब? ई बताओ अम्मा, हैं? केकरे जंगरे करब? खाब तो करब और नाई खाब तो बीमार रहब। दर दवाई में तोहर ओतना फुकाई, तो बतिया चाहे ई कनवा ऐठो चाहे ऊ कनवा ऐठो, बतिया तो यक्के पड़ा ना अम्मा। मने खर्चवा ओतने ना लागी, तो काहे नाई खा पी के अपन देहिया टनटना रखाओ, हैं? तुहे जौन पसंद है तू खाओ, हमन के जौन पसंद है हम खाई। हाँ अम्मा, बड़की जीजी सही कहा थी। खाब नाई तो करब कैसे? कैसे तोहर सेवा सत्कार करब हमरे सब? जब जांगर रही तबे तो करब खाब। तो का हम तोहरे सबका गुह खवाई? आ गुह कही थे खाए के, जो तोहरे सब जनी नाई पसंद आई? हाँ, खाना कही था बनावे के, बढ़िया प्योर शुद्ध खाना, समझियो? चूल्ही पे आज से खाना बनी और जौन कहब उहे बनी, उहे खाओ। शरीर भी स्वस्थ रही और बढ़िया टनटन रहबू, जीवो करबू, समझू कि नाहीं? और ई जौन अटर पटर चटर कुल बनावत हू ना, ई कुल हमें नाहीं अच्छा लागत। हे बूढ़ा, बहुत ज्यादा तू बोलत हो, हैं? जब तक ना बोला तब तक सर से पानी ऊपर होइ जात है। मने तोहरे पसंद से हमरे सब कैसे खाए सकीत है? तू खात हो हमन का पसंद? तुहे तो नाहीं पसंद आवत, तो हमन का कैसे पसंद आई? हाँ, तुहे जौन खाए का तू खा, जौन हमन का खाए का हमने खा। और तोहरे जैसन खतरनाक बूढ़ ना कहूँ नाहीं देखेन। एक ठो खाए पिए के देत रहू, अब उहो रोज छेक लगावत हू। कुल छिउर चितर रोज छेक लगाए रहत हू। एक ठो पेटवा जियाए रहत है, उहू में तू आपत्ति डालत हू। हाँ तो चली जा अपने नैहरे, नैहरे चली जा। नाहीं खाए के ना, नाहीं पसंद आवत है तो चली जा अपने नैहरे। हम ना ई खाना बने दिया और ना हम ई खाना खा। ए बूढ़े, इहे कुल पेटवा करुआवत है, जवन करुआवत है। तो जब इहे पेटवे तू नाई भरे दिए थिउ, तो कवन फायदा यहाँ रही का? ठीक है, हमरे सब जाइत है अपने नैहरे, तू बनाओ खाओ, समझियो? अब ये मुर्गा भात बना बाटे, इहे खाई के हमरे सब नौ दो ग्यारह होइ जाइत है। चाहे तू भुजिया भात खा, चाहे साग भात खा, चाहे दाल चौवा खा, चाहे आपन करड़ी खा, हमन से मतलब नाई रही। हमें धमकी देत हू मोटका ना, जा सब जनी भाग जा, जा भाग जा हमरे घर से, जानियो? तोरे सब चली जाबू अपने हाथे गोड़े बनाए के खाई लियब, और यह देहिया ना लाल गाजर यस कई दियब। जा, जा तोरे सब जनी होइ जाओ नौ दो ग्यारह, हमें कौनो ऊ नाई बाटे, हमें डरवाउना ना डरा, हम देखा बूढ़ा तब हमरे सब जाइत है, देखी था तू कैसे करत खात हियो। ठंडियो आई गए बाटे, ना आई के नकिया रगड़ी ना हमरे नैहरे में ना, तो हमरो नाम बड़की जीजी नाई। हाँ, देखी थे कैसे अपने हाथे गोड़े बनाई के खात हियो। सबके देखा भाई ठंडिया में बनाई के खाए के तोहरे ही बाकी बाटे। जवान जवान मनई कोम्हलाई जात बा, चली हिया ठंडिया में कई के खाए।